कोनो कैमरामैन मिलते नहीं है, नहीं चली अयोध्या पे कहानी का ठोर बनवा जाता यार, कोनो दिखात हइये नहीं है। चलत ही भाई कोनो कैमरामैन ढूंढे यार, एक्को मिलते नहीं है भाई। चली आराम से। यार, तोरे लगे रोजगार हो रहा है हो? कोनो रोजगार नहीं ना, मतलब, खुदा यार, कतौ बताया। अरे यार, कतौ नौकरी वोकरी हइये नहीं कुछ यार। का करा जाए? चला देखा, तोहे दुइ जने यार बैठा है, चली देखियो। या बेरोजगार बैठा है का? हाँ भाई, का करी, रोजगार हइये नहीं ना, का करी भाई। अरे यार, हमार कैमरामैन बनबे? कैमरामैन? हाँ। कितना देबे पैसवा भाई? यार, 150 देबे। भाई, 150 हम ना जाब, और तू चलबे हो? हाँ यार, हम चलबे। चला भाई। ए भाई, भाई बड़ा हम ही, हम चलब पहले। भाई, हम 100 रुपया चलते ही, चला, चला भाई। चला भाई, तू चला। आओ, चली। क्या? कैमरा वैमरा ना न का भाई? मेरे पास कैमरा वैमरा नहीं है, ला ई मोबाइल से काम चलावा यार। दे भाई, भाई दे दिया, ये सही है, चला भाई। कम से कम तोका रोजगार तो दे देते ही। कैमरामैन, हाँ भाई। अरे दर्शक देखो वहाँ पे बैठे हैं, चलिए देखते हैं क्या हाल है उनके सब लोगों का। रुका यार, कैमरा चालू कर ली भाई। चला। भैया, अरे यार, ठंडी में टाइम बीतत ना है बा। कौनो अउते तो यार मजा लीन जाते पहला नंबर। नहीं मिला, आवता, आवे तो मजा लिया जाए। हो, आवत टाइम पास हो, ठंडी में। कौनो सारे ना आवता, रिपोर्टर आवे त्या। चुपचाप न्यूज में आप लोगों का स्वागत है। चलिए, हमारे दर्शक वहाँ बैठे हैं, चलिए उनसे पूछते हैं ठंडी कैसे पड़ रही है। आपका नाम क्या है? अरे तो का मैं वो कैमरा मुरम चाप देना कहा यार? और तू कैमरामैन कौन बना बड़ा? ये पेल जा मेरे रोशनिया ले लिया। चच्चा, ता नमवा का है? हमार नमवा है बेटवा मंगरू ऐठन। चच्चा, तबे ऐठते है ऐसन तू। या तो रिपोर्टर है, का रिपोर्टिंग करता है? इनका तो यार कैसे धुलाई ले यार रिपोर्टर चूतिया आदमी के यार। अरे सरवा, हमारे कहाँ का कैमरामैनवा यार? अबे यार, ता कैमरामैन तो निचवा घुसुर गया, तोरे जा टंगिया के निकला था वो। तो का हो? ऐसे लेबे 100 रुपया तू? भाई, तोरे दर्शक डरवा देता है, तोरे मुड़वा बैठी कहा। यार, ऐसन दर्शक होबे करत ही। हमका जिन सिखावा, चला तू पहले रिपोर्टिंग करा। तो चाचा, ठंडी कैसन पड़त है? पहले तो ई बतावा यार, तहार रिपोर्टिंग ये कौन नमवा है कहे? हमारे रिपोर्टिंग का नाम है चापम चाप। ओ। हम अपने रिपोर्टिंग के नाम बता देत होगा न्यूज चैनल का। अब हियाँ का करे बैठा है तू, ई बताओ। अरे यार बेटा, का बताई, का करे बेटा, तू सबका तो मीडिया खरीद ले बाटा। का कहे चच्चा, कोनो हम चिकवाई खरीद लेंगे हमका? अउ का, मीडिया खरीदी हुई है ये। जाने चच्चा, हम सब मीडिया वाले बिके वाले नहीं है। चुप रहा यार, तू सब बिकाऊ है ये, सब दिन सब जानता तू सब बिकाऊ है यार। इन्हें सब बात छोड़ा चाचा, अपने बताओ खेती बारी का हाल है? खेती बारी भैया हाल जिन पूछा, साँड़ गाय मारत हैं, सब चर डावत हैं, इतना इतना गेहूं रह गया भाई कि बित्तक गेहूं रहे, हरे हरे सब नाश कर देता अब की बार। अच्छा, सब बात छोड़ा चाचा, अयोध्या चलता है कि ना? अयोध्या यार भैया चले क्या, पर हुआँ बड़े बड़े वीआईपी आदमी की व्यवस्था है, अपन आप आदमी का व्यवस्था नहीं है हुआँ भैया हरेन। चच्चा, हम तो आम आदमी है यार। अउ का? तोहार सबका लाइसेंस ना भैया, मीडिया वाले हुआँ जाबे करी हैं। अरे भैया, अगर हम अयोध्या जाब तो यहाँ सड़वा के रखा हुआ है, रावण रखा हुआ है यहाँ सड़वा। चला ठीक है चाचा, चलत ही। तब तक हमारे चैनल पर ऐसे बने रहें। जय हिंद, जय भारत।